नंबर लागत है हमार आज पति। अरे, ई कहत रहे। यार, छन्नुआ के बराते गए रहे हमसे ने, छेना खाए में खूब मजा आया। भैक सारे, ई सारे। यार, कौन डिजवा बंद करा दे रहे यार, नाचे बड़ा मन करत रहा, नाचत रहे, कौन बंद कराए? सारे, तूने ते छेना पटके है, ते सारे डीजे पटके है। इधर हम देखत है, जब नाचत रहे ना, छाता बने, एक से एक कंटाप कंटाप माल रहीन, वो देख के जीरो एकदम लहरात रहा। एकर नजरवा खाली वही पे रहा। अब भैया देख ना, जानबूझ के नाचत रहे। डीजवा कौन बंद? एक कौन ना पटी? ते सारे डीजे कौन कह रहे भोसड़ी वाला, सब ढंग से ना बजाए साला डीजे। कौन डीजे कह रहे रे सारे के? डिजवा। डिजवा सारे हम ही बजावत रहे। ए, तबे तो कहे लतखुराई कौन कर रहा, चिरकुटाई सरवा कौन कर बा? ते है चिरकुट, ते है लतखोर सारे, करे लतखुराई सारे, कह दे बुरा खराब। तब सारे नहीं। चुप घर सारे, ई बताओ, जितना पैसवा देबे उतने बढ़िया बाजेन रे। हाँ, ई बात। अरे, अगर लड़कियां तोरे गाँव गए हैं सारे, तो कम से कम ई बजाए दे, अपने लड़कियन भी तो बजाए सारे, अपने गाँव को देहात भी तो बजाए, अपने जवार भी तो बजाए, अपने समाज भी तो बजाए दे। ससुर का जब जितना पैसा दे रहे हैं, वैसन डीजे आ रहा, तो वैसन बाज रहा। ले, हमसे एक दा आखिर क्या होता, सारे 150 हम दे दे हो। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? 150 में डीजे बाजत है। अरे, डीजल दे, पेट्रोल एक दाम दे दे, का हो? डीजल से बाजत है। ए कक्का, ए कक्का, कहाँ जात है? हाँ? कहाँ जात है? घरे जात है बच्ची। यहाँ आवा, यहाँ आवा। अरे सारे तुन्हन बैठा, हम तुन्हन अरे यहाँ आवा, कुछ काम हो। अरे तुन्हन लोफड़न के साथे हम का बैठी, तुन्हन बतिया। अरे बैठा राजू, नई नई पतोहिया, यह भाव ना मिलत बा। हाँ। अरे सरऊ, तू तो खूब कहबा। जब से बेटवा बियाह करे पतोह आए, तब से एको बार देखाने ना बोला। अरे तो बच्ची, ए कक्का। हाँ? पतोहिए तोहार देत होत है। चौका जिन राजू, खाना पानी की बात करत है। हाँ, तो ऐसे ही बोल, ऐसे बोल देबे तो के वहाँ सुन लेत का समझे रे? हाँ? हे कक्का, एक बात कही। हाँ। वैसे तोहार पतोहिए बड़ी मस्त, बहुत कंटाप एकदम। अरे तो सरऊ अब मस्त के लिया हुआ, पी के दादा खोज के लिया है। पी के दादा खोजे रहे हैं, छन्नुआ खोजे रहा। हम खोजे के लिया रहे रे। तो तब भाई तोहाई मजवा तो मारत है। ई ना मजा मारत। बोला जी, मजा मारी थे। छन्नुआ मजा मारत होए रे। ओह नो! ए कक्का, हाँ? छन्नुआ तो परदेस गए। हाँ। तो वहीं घरे अकेले बाटा। अरे बच्ची त का करी, संभारी था, अब हमही पतोहिया का करी, गा हो कमाए धमाए जाबे करे, जौन बियाह सियाह कर्जा लेहे रहे उ भरे न, त कमाए जाबे करे न। अच्छा, काका, ये बताओ, पतोहिया यहीं बा कि गए नहीं रे? यहीं बाटे। यहीं बाटे। एक बात बताई कक्का। तुम खूब लाइन या तो लाइन देत हो बा। अरे का बात करते लाइन देत हैं? अरे वाह। बा का बोलत है तो रे, तब ही नाते बैठे ना रहे। ए कक्का। हाँ। ई क्या थे? हाँ। तो ई कौनो सामान वामान लिया था तो लेत है? और का ले ना, हमार पतोह हुए तो ले ना रे। बराबर लेत है? और का? एक चीज बताई कक्का। हाँ। बार बात मनबा ना, लेकिन हम बताए देते हैं। का बताओ? कह दे रे भैया, बताए दे। हाँ, का, का, बताए दे। हाँ, बताए दे। अच्छा, ओहरिया बैठ तनी सुरती बनाओ, अगर होई तब थोड़ा 2 मिनट सोचता ए भैया, सुरती ले बाटे रे। अरे काका, मैं पैरवा अरे बच्ची निकाल ले चाहे ना। अरे यार काका। हाँ? एक चीज बताई, तोहार पतोह तोहे बहुत पसंद करत राजू, एक नंबर के माल लाई है। अरे तो सारे, उल्टा सीधा माल साल जिन बोला कर, हमार पतोह हो तई सम्मान से न मोले। तोहार पतोह, ए भाई ये, तोहार पतोह, एक दिन हम रास्ता जात रहे, हाँ। देखे जब तू नहात रहा कपड़ा उपड़ा खोल के, हाँ। बड़े ध्यान से ऐसे कह के ना, ऐसे लखत रही, टुकुर, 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 टुकुर। हाँ? सही में? और का? अउ हम एक दिनवा देखे तू सोवत रहा, हाँ। मार टांग ऊपर कह के मार मुँह ऐसे खर्र, खर्र मारत रहा। अरे ओसनाई, हाँ। ऐसे टंगिया कहीं ना सोत रहा। हाँ। मैं ऐसे ऐसे भी देखे बेना डोला। देखे राजू, तोहे गर्मी लागत रही, आज तोहार पतोहिया तोहे बेना ऐसे। सही बच्ची? और बहुत पसंद करत है। और एक चीज जान लिहे कक्का, हाँ। पटाए लेबा त बड़ा मजा मरबा। सारे अब अपने पतोह हम चली पटावे। अरे राजू सुनत है तू? हाँ। तोहे बहुत चाहत है। बहुत। तू आजू से अपन प्रक्रिया चालू कर दे। एक चीज देखे हो बा कक्का? का? छोट लड़किया जब तक ना रोतन तब तक महतारी दूध ना पियौती। कहा कहावत का पुरानी कहावत कही बा। हाँ बच्ची। कर्म करे जा, फल के चिंता जिन करा। अच्छा, ए कक्का, एक बात और कही। का? जानत है, डिजवा त हमरे रहा। हाँ। कैमरवो हमरे रहा। हाँ, तो उतर पैसा वैसा दे दे, पैसा ना बाकी है बच्ची तो। पैसा के बात ना राजू। हाँ। हम देखत रहे घूम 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 ने, हाँ। जब फोटो ये खींची ने। हाँ। ए सरवा चूटी कुल काटत है। उ तहार पतोहिए तोहइन के लखाई हरदम। सही में? हमका लागत तहार पतोहिए तोहका चाहत बहुत ज्यादा। तबै कक्का, जब तू जयमलवा चढ़ा है ना, देखिए तोहार पतोहिए लखत है, लखत लखत पीछे गा, तैसे लखत लखत रही नहीं। उ त वैसे ही लखत रही होई, वैसे। नहीं, तब ना समझ पाए। वैसे ना। उ देखा तोहका चाहत तबे तू, वो बतावत ना, टांग उठा के सोवा रहा, तोहे बेना डोलावत बेना डोलावत नहीं, हाँ। देखा तू आज से ना अपन काम करे चालू कर दे, तोहे फल एक दिन जरूर मिले। कक्का है देखा, बुढ़ाई दाई राजू, ऑटोमेटिक वाला मिले। ए, भैया, बुढ़ाई दाई तोहरो मन करत है। अरे बच्ची, हाँ। चाची तो चली गई। अरे ओकर बात छोड़, उ नाई बात है। कक्का नाई चाहता कि तू आए? ए कक्का, हाँ, तो लग गया आज उसे। नहीं, अब चली बच्ची, तो हम अब ज्यादा बोलबे, अब जाने। नहीं। नहीं, हम ऐसे ना आई जाए तो हम लग जा कक्का, लग जा। ऐसा। इधर आ, इधर आ। कक्का कंटिन्यू खड़ा होइ लिया। कहा तही भैया, आज गहन मनसनान है खूब। हाँ। उनका एंटीना टाइट कर दिए हमने। उनका मुस्कियावन देखत रहे, मुस्कियात कैसे ताई रहे। सारे बड़ा हरामी चढ़ाए बढ़ाए तो के कैमरा वैमरा रात कक्का देखत रहे। नहीं। यही चढ़ाए सा ज्यादा। कक्का अब कक्का जाइए, अगर उल्टा सीधे करिए ने, तब मजा। हम आहू कहे कक्का की, हम आहू कहे कक्का तो चाह। ये काहे नहीं काम करता टनटन भैया? हाँ। भैया रे, चल आओ, चल देख, ये वजह नहीं काका करत हिन का। चोरी चोरी चले। चल। अरे सारे पागल तो ना है, ई बताओ, कक्का तोका तुन्हन के देखाई करिहैं क्या? अरे, आड़े से देख जाए बुड़बक सारे नहीं तो। हाँ, हाँ, चल, चल, चल। चल, छोरो, खिड़की लगी हुई है ना, वो खिड़किया में से। रुक, रुक, हम चलते, रुक। आराम से चप्पलवा पहने देबे। घरवा ना हा पतोहिया, कहाँ गई? ओन्हन जवन लड़कवा कहे रहन, लागत सही कहे रहन। अरे राम रे, एक नंबर लागत है हमारा आज पति। अरे, ई कहत रहे, कैसन तू यहीं आके बैठी हो? हम तोहे घरवा उरवा हेरे है, ना पाए, तब हम यहीं चला आए, छाता ओता रख के। तू काहे यहीं बैठी हो? तो कैसन तू हमें पकड़त रहा? हाँ? अरे, वो प्यार हो गई। उधर बैठा, उधर बैठा। उन्होंने सारे गलती कहे रहे कहा कि हमसे प्यार करत है। उ जैसे, ऐसे, अच्छा, तू हमसे प्यार करत हू ना? कैसन आके समय पकड़त रहा? उ मतलब प्यार से ऐसे तब पकड़ लेत ना। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है। ऐसे प्यार कइ जात ना। क्यों देख ले बेटा? हाँ? देख क्यों का ले, ये बगीचा में हमरे मड़ई में तो केहू थोड़ी ना आवत है। हाँ? हाँ, तो तोरे मड़ई में केहू ना, बाई चांस अगर केहू मड़ई सड़ई बैठा रहा या पेड़े सेड़े चढ़ा रहे, देख न ले। अच्छा, हाउ बोली तो है, जौन हाउ कुल लड़कवा बोलत हिन, का कहत हिन, I load you, हाँ? I load you ना। हाँ। I love you. हाँ, तू सही बोलू है ना। ओकरे माने प्यार होत ना। हाँ। हाँ, तब तोसे हम प्यार करीत ना, तू कहू है ना, ना? बताओ, तू हंसा तब हम जान गए। लागत सारे वनन सही बोले रहन, काम बन जाए हमार। ई कहा थी ना, तब I load you. I load you ना। हाँ। I love you. हाँ, उहे हम समझ लो, तोहसे कहा थी ना। नहीं। लेकिन तो हम कहे हैं। हाँ, तो तूहू कह दू, हमहू कह दे ना। तू कहाँ कहा? हाँ, हम कहे I love you. हाँ? I love you ना। हाँ। I love you. हाँ, उहे, उहे, उहे। न, तब एक नंबर तब, अरे, वो हम सही कहत रहे, नहीं करे उतरे। तब ये तू का करत हो? आओ, चला घरे। हाँ, अरे, तो मड़ई में करे के जान तू हो, तो तू आए के चुप्पे से पकड़। अरे, हम तो बजारे गए रहे, तू जनतू नाहीं का? बजारे गए रहे, तबे हम आए हैं तोहे बिना अच्छा, अच्छा सामान लिया है। तू चला घरवा। का, का? आय, एक एक नंबर के सामान लिया है, तू चलबू त देखाई तो है ना वहीं। तो चल देखाओ। हाँ, चली घरे। आवा। हाँ, चला, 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 चला लिया है, चली तू, आवा, चला, चला। ना छोड़ूंगा तुझे, डम, डमा, डम। अरे, तो कैसे चला थे? ई कहत रहे, का करी, आज बड़ा प्यार आवत तोरे ऊपर न। काहे? उन्होंने बहुत सही कहन बताई कि हमें। चला बतावत है घर में, चला, आवा, चला, चला। अरे हाँ। का? पानी बहुत तेज आवता। तब तो और मजा आए घर में सुते में। हाँ, जा पहले वहाँ देखो कपड़े डाले ही ना, उतार लेके आवा, हम घर में सामान रखा थी कुल अंदर। हाँ, और बिस्तरा उस्तरा लगाई दू ने, हम तब तक लेके आवत है ने। बुढ़ा गया तो छिड़े पे तोहर गाना। कपड़ा उतार के लेके आवत है हम।